सासू अम्मा, जवन जवन कहे रहू, कुल लै आ हई सब्जिया। बनिवा के घर से तौलाए ला हई, देखत हियो। अब अम्मा, एक बात हमरे समझ में नाई आवा कि इतनी सारी सब्जिया होए का? आखिर जमदुतिया का तो केवल फरा और जौन बाटे खीर और सब्जी बनत है, ये तो खाई जात है, और कुछ तो पूरी कचौड़ी तो नाई बनता है अम्मा। अरे मोटकनौ, ई बतावा, फरा के साथे कद्दू के सब्जी खाई जात है? आय, तोरे नैहरे ये खाई जात है का ओकरे सथवा? हमरे हियाँ तो नाई खाई जात भाई। मने कि बतावा, इनके सबके आधी उमर बीत गए, एक पैसा के इनके तौर तरीका नाई ना कि फरा के साथे कवन सब्जी निक लागत है, कवन नाई। अरे बढ़िया आलू चार ठी काट डारा, एक ठी फूल गोभी काट डारा, चार दाना ओमा मटर छील के डाल दिया, और बढ़िया टमाटर, प्याज, लहसुन कुल बढ़िया धोंगार दई के मसाला पीस के चटकोर के सब्जी बनवा। और बढ़िया मेवा ओवा, काजू, बादाम कुल डाल के, लावा, गरी, छुहारा, मुनक्का कुल डाल के बढ़िया खीर चटाकेदार बनाई डारा। बढ़िया अब का दूध है के, वहाँ पानी पपहा नाई पड़े के चाही, बताई देत है। आज हमरे नैहरे से बहुते मनई आवत हैं, हम सबका नेवता दे रहेन हैं। कहे रहेन हैं, दिवाली सबके छुट्टी पड़ी बाटे हियाँ, तो 10-15 दिन के, तब आवे सब फरा वरा खाई जाए भैया दूज का हियाँ। और जमदुतिया तो सबके घरे फरा बनात है, तो फरा और खीर और दुई प्रकार का सब्जी, कुल चीज बनाई के बढ़िया टकाटक करा तीनों जनी। हो बड़की जिज्जी, बूढ़ा तो बताए ना रही कि नैहरे से मनई बलावती हैं, अब पता ना है कै मनई आवत है, कौने हिसाब से बनाई जाए, और दलिया तो थोड़े भिगोए है। अरे दखिनाही, हमहू तो नाय बताई बुढ़ंचा। अब बतावा, इनका कवन जरूरत रहा है कि हियाँ सबका बलावे का? कि आवा हमरे हियाँ जमदुतिया के फरा खाइला, कौनो भंडारा होत बा का ना तो? नहीं, अपने परिवार भरे के व्यवस्था किहे रहेन है, हमका का मालूम कि बूढ़ा काव करे बैठे हैं। जाओ, दाल वाल पीसे के इंतजाम करत जाओ। एक जनी बढ़िया बैठ के सब्जी काटे लागा, एक जनी छौंके लागा, एक जनी दाल टमाटर पीसे लागा, धोए के बढ़िया, एक जनी पिसान साने लागा। बताई देत है, गरमाए पानी से पिसान सानू, अगर पानी जुड़ रहे तो पिसान बढ़िया सनाए ना, फरा नीक बने ना, तो तोहरे तीनों जनी के हुरमत उतार लेब, हुरमत। हमरे नैहरे के मनई के सामने हमार नाक ना कटे के चाही। न होए, दलिया ज्यादा होए, चार ठी बड़ा, फुलौरी, कुल बढ़िया छान लिहो। और थोड़के डाल दू, ओइमा से आधा दही महिया, दही बड़ा बन जाए। उ तो ठीक बा अम्मा, हमरे सब तो बनाइन डारब, लेकिन हम तो अपने घरे भरे के मनई के हिस्सा गिन के बनाए, भिगोए रहेन दाली वाली, तो अब इतना खाना कहाँ से हमरे सब ही बनाए पाउब? मोटकनौ, जितना कही था उतना सुनत जाओ, जाओ जल्दी जल्दी, हाली हाली करत जाओ सब जनी, अब बस अब आई जइहैं। तीन चार परात आटा सानू बढ़िया के, मर्दी मर्दी के, लोला लाल के नानी लोग, सर न भाट, बताई देत हई, जांगर लगा लगा पिसान सानत जाओ सब जनी। बढ़िया हींग ऊंग डाल के दाल पीसत जाओ, जने गम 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 महके। और खीरो बनाई लू बढ़िया, बढ़िया मेवा में कौनो कमी अमी ना कियो, बढ़िया काजू बादाम कतर कतर डाल देत जाओ। जानू, जने गम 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 महके, और महकौआ वाला चाउर डारू खीरी महिया। अरे बूढ़ा, केतना मनई के नेउती डारे हऊ? आय, केतना खाना हमरे सब बनाई डारब? लोला लाल के नानी हरे, तोहरे सबही के ऐसे कुल से मतलब नाई ना, के आवत बा, केउ नाई आवत बा। जा तोहरे सब बनावत जा, जब सब आवत जइहैं तो पता चलिन जाए, देख ले जाओ अपनी आँखी से। इनका बुढ़ंचा का पता नाई काव लागत है, बताए नहीं पावत हैं, जैसे लागत बा भंडारा करावत हैं, भंडारा। जैसे लागत बा बुढ़िया भागवत वागवत बैठावती बाटे, बरम भोज करावती बा। का मुँहे में भुनन भुनन करत हऊ? आय भुअरका, जौन भनन भनन करे के होए हमसे आए कहा, न बनावे के होए तो बताई दियो, उठाई फिर लाठी आपन। अरे नाही अम्मा, ऐसे काहे कहती हो? काहे लाठी उठउबू? हमरे सन बनावे का मिनहा थोरो करती है। मुला अम्मा, एक बतिया कहत हई, दलिया तो हइये ना, या थोड़ा तो दलिया रही है 1 किलो, उहे भिगोई दीन बा, तो कहाँ से इतना मनई के फरा वार वार बने? तीन परात भर के आटा सनउबू, तो दलिया तो कमे पड़ जाए ना। अब पियारे का माई हरे दलिया के बिटिया, यक्को आखर हमसे केउ जनी पूछत गऊ है कि अम्मा हो दलिया भिगोवत है, कितना भिगोई, कितना ना? हमसे पूछे होते तो हम बताए ना हुए। वो तो आधा एक आध किलो केहू किहाँ से उधार ले ले होइत, जब कटत बीनत अपने तब दे देइत हम। अगर बताई देतू अम्मा कि कितना मनई आवत है, तो वही हिसाब से हमरे सन सोचित। ज्यादा हिसाब किताब लगावे के तोरे सबका जरूरत नाई ना, हम बैठी है हिसाब किताब लगावे के ताई, जितना कहा जाए उतना किया करो बस। ए छोटकी, ज्यादा ना काटे कौनो सामान, एक सब्जी बन गए बा, अबहीं एक ठो और बनावे के बा। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, ज्यादा नहीं काटब। ए ललका जिज्जी, आटवा इतना नाय साने के रहा है। बूढ़ा कहे रही, तीन चार परात भर भर आटा सानत जाओ। अरे बहिनी, इतना ही नाय साने है, और आटवा साने है। हम कहें धीरे धीरे आपन थोड़ थोड़ लाए लाए बनाउब, और जिज्जी तब तक बने बने रखी है बफाए बफाए। ओका बफाए में तो टाइम लागे ना, टिकरिया गढ़े में टाइम लागत है। तो हम कहें धीरे धीरे आपन गढ़ी हम। इकट्ठा बहिनी पूरा टिकरिया अगर बनाई डालब ना, तो कुल एक्के में चपक के भिस्सा बन जाए, जानू। तो फिर उतना मेहनत करे के पड़े। यही के मारा हम जौन बाटे थोड़े थोड़े बहिनी टिकरी गढ़त हई। अब एक घान होई गबा, अब पहले बड़की जिज्जी के सब्जिया उतारिए, फिर दूसर का घनवा चढ़ावे। वही लगते जौन बाटे टिकरिया गढ़ के अब भर देई दलिया। अरे बड़कई जिज्जी, अबहीं केतना टाइम लागे सब्जिया होए मा? अरे बस बस दखिनाही, बस होइन वाला बा, पाक निचकान बा। बड़की जिज्जी, बूढ़ा पता नाहीं केतना खाना बनवावती हैं। अब बताउतो नाहीं केतना मनई आवत हैं, के आवत बाटे। सोचे रहेन हैं दिवाली के कुल काम से फुर्सत मिला और जौन बाटे अब फरा वरा खाई के जमदुतिया का आराम से सोई जाब 7 बजे, उठब सुबेरे भिन्नही 7-8 बजे तक। तब जौन बवाल बूढ़ा पाले हैं, अब बताउतो नाहीं, एतनी बज्जात बूढ़ी बा। बतावा, आजो के दिने बहिनी के नेवता दियत है। तो चंडालिन बूढ़ी बा बहुते। का कीन जाए बहिनी हो, अब जौन हमका कही तौन बनाई डारत है। जानू कि ना, जेका पूर पार होए होए, न होए न होए, का करी हम? जब पहिले से बूढ़ा जौन बाटे नाई बताई कुछु कि के आवत बा, के नाई आवत बा, केतना बनवे के बा, केतना ना, तो हम अपने परिवार भरे का कुल इंतजाम कराए रहन बहिनी। तो देखत हो, कद्दुआ लइके आएन, अब बुढ़ंचा कहीं कद्दू के सब्जी ना बने। अब बतावा, पूरा कद्दू धरे धरे सुखाई जाए कि ना? और हरियर हरियर बहिनी खेते में से तोड़ाए के लाए रहेन हैं कोयरीवा से। एक एक पिंगल करत है बुढ़िया बैठ के। हो भेजे ना एको पतिया पिया परदेसिया, भेजे ना एको पतिया पिया परदेसिया। भेजे ना एको पतिया पिया परदेसिया, भेजे ना एको पतिया पिया परदेसिया। 12 बरिस पे लौटे विदेसिया, 12 बरिस पे लौटे विदेसिया, लौटे विदेसिया हो लौटे विदेसिया, 12 बरिस पे लौटे विदेसिया। दुआरे डारे खटिया पिया परदेसिया, दुआरे डारे खटिया पिया परदेसिया। दुआरे डारे खटिया पिया परदेसिया। कहत सुनत जब भीतरे आए, भीतरे आए हो भीतरे आए, कहत सुनत पिया भीतरे आए। उठाए मारे तकिया पिया परदेसिया, उठाए मारे तकिया पिया परदेसिया। हो भेजे ना एको पतिया पिया परदेसिया, भेजे ना एको पतिया पिया परदेसिया। भेजे ना एको पतिया पिया परदेसिया, भेजे ना एको पतिया पिया परदेसिया। अच्छा ए बड़की जिज्जी, सुना, तंची आपन गैस लगाओ, के आवत बाए? आए बहिनी, तोहका का करे के बा? जेका आवे के होए, अउबे करे। जौन आपन आपन काम है, कइके निपट जाए। के जाने मामा अमक बलाए हुए कि अपने बहिनिन का बलाए हुए बूढ़ा, कि सखी सहेलर आवत हुए। अब पता नाहीं बहिनी के आवत बा। जेका आवे के होए, अउबे करे, आपन दिमाग खर्चा करे काम नाहीं ने। चला बने बने बहिनी खाई लेवा जाए चार चार फरा, जानू जब बूढ़ा आइए देखा। अरे हमार जिज्जी, कहत हई जल्दी से चला, चला, एक घान उतरि गवा ना, चला चार चार ठी खाए के पानी पी लेवा जाए। और ना तो बुढ़िया अगर देख ले ना, तो मारे रकत कइ दे रकत बड़की जिज्जी, पेटवा में से उगलवाई ले भतरा काटी। अरे बड़की जिज्जी, बूढ़ा ले तबो ठीक बा, एक घड़ी बोल के चुपाई मारि लेइहैं, जानू, और जो नंदिया भतरा काटिन पहुँच गई। अरे हमार जिज्जी, एक हाथ काकर तो 10 हाथ बिया जाए के करिए बूढ़ा से। हमरे सन चार चार ठी खावे और जाए कहिए परात परात भर ले ले बैठी हैं सब देवरान जेठान। अरे हमार दीदी, जल्दी करा जौन करे के हुए, ना तो पेटे घाहे जाबे मरी हम काम करत करत। एक तो वैसे इतना दूबर पातर है और दूसरे बूढ़ा काम करवाए करवाए मारी डरइहैं हमका। हाँ, नहीं तो। ए लाला लाल के नानी लोग है, खिचड़ी ना पकावा बैठ के, जल्दी जल्दी बनावा हाली हाली, बताई दियत हई। अरे अम्मा, पूरा खाना तैयार होइ गया है, सब्जी और खीर और देखा समोसा, पूड़ी, सब कुछ बन गया है। और देखा फरो एक घान उतर गई बाटे, अब वही थोड़ के बचा बाटे अम्मा, अब धीरे धीरे वो बनाई ले। अब का है ना कि फरवा गरमे गरम निक लागत है, जुड़ाई सराई जाए तो निक ना लागे, पाथर होइ जाए पाथर, तोरे सबके दांते कटबो ना करे। हाँ ठीक है, जल्दी जल्दी बनाए के निपट जा, ना भंडारा जौन देत है सुबेरे से, तोरे सब ना रात कइ देबू बनवत बनवत। हाँ, ठीक है अम्मा, तू चलो बैठा आराम करा, हम बस बना देत है। देखो बड़की जिज्जी, भला हम तन फरवा खाए के बात कहिया ना सुन ली बुढ़िया, आई पक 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 कह के चली गई कुकुरवन की ना। आई जाए दा, का करबू? ए दखिनाही, आई कुकुरों की ना अपन भूखी, ओकर बाद दुई बोल भूख के चली गई, जौन अपन सन का करे खोए तन करे जाए।